वीडियो को लास्ट तक देखिएगा, ए झिंगन, बहुत मजा आएगा। झिंगन भाई, ए झिंगन। का हो? अपने चौराहा पे अपने बाबू बदे मिठाई दुकान खोलवावत ही, आज उद्घाटन पे चला है भाई। मिठाई की दुकान खोलवावत है? हाँ, हाँ। कहो मर्दवा, जितना उन मिठाइया बनइहैं, तू खुदे खाई जाबे। अबे, जब अपने घरे जवन चीज हो जाए, तब ना खाए के मन कहत भाई। जब तोने खियावत रहा, तब खाए के मन कहत रहा। जब हमार बाबू खुदे बनइहैं, हम वहीं बैठ के बेचब, के मिठाई खाई सारे? बात तो सही। अरे राजू, जहाँ जहाँ मोरे साथे गया, देखी ले, तू 10-12 मिठाई खाई जाए एक दिन में। अरे सारे, कत्तो महीना साल भरे में जब जाब तो खाई जाब। अब जब हरदम मिठाई दुकानिया में परा रहब तो कितना खाब हम? चल अच्छा ठीक हो, अब्बे आवत है। अब्बे ना, तुरंते चला भैया, हम जाती प्रधान बुलाए ले गई, बस उद्घाटन होइ जाई। ठीक हो, आवत है, चला। का बे जुगनुआ, तैं बैठा रहे, हम तोरे घरे घरे खोजत रहे, ना पाए दिए है। अपने बाबू बदे मिठाई दुकान खोलवावत ही चौराहा पे, उद्घाटन हो पे चला आए। मिठाई दुकान खोलवावत है? और का? हे भैया, वही दुकानिया पे हमहू के रख लेता काहे? का रे सारे, एकदम चूतिया है का? पहले हम सेट होइ जाई, हमार बाबू सेट होइ जाए, ओकरे बाद जगह रही तहू बुला लेब। अरे भैया, लिया चला, थोड़ मोड़ कमवा करे हमहू जानीला। हम मानत ही ते कमवा करे जाने ले, काम करबे, 2-4 रुपया तोके चाहिए, अबहिन हम कहाँ दे पाइब? अबहिन अपने खर्चा नहीं कर पाइब, जब दुकान चले लागी तोके बुला लेब। नहीं भैया, अबहिन हमें एको रुपया ना चाहिए, खाली तू हमें काम दे दे। अबे अबहिन कमवे कौन? हमार बाबू मिठाई बना ली, हम बेच लेब, कौन काम होवे? अरे हम सबके पनिया पियाई भैया। पानी उनी अबहिन ना पियावे के, उद्घाटन पे चला, फिर जैसा नहीं तोके बताइब हम तने। चला ठीक भैया। पीछे ही पड़ गया। ए प्रधान जी। का भैया? अपने चौराहा पे अपने बाबू बदे मिठाई दुकान खोलवावत ही, चलता हुआ उद्घाटन कर देता। हमरे कहाँ समय बा राजू उद्घाटन करे के, देखत है चुनाव आई बा, हम परेशान हई। अरे प्रधान जी, ऐसन मत कहा, तोहार वोटर है, वोटवा तोहई देब, चलता उद्घाटन कर देता, नहीं बड़ी बेइज्जती होई हमार। दूसरे दिन करवा ले है। अरे नहीं प्रधान जी, आजे कह दे, आजे के मुहूर्त बताए हैं ने। अच्छा तू चला, अब्बे हम आवत हई। चला आया जरूर ने। ठीक हो। कहो यार, वारन कहाँ भागल जाते, हमने जाते तोरे उद्घाटनवा में। अरे मर्दवा, बड़ी पब्लिक आए खड़ी में, प्रधान कह रहे चला उद्घाटनवा कह दे, अबे नहीं बे ना करे, फिर जाते हुए बुलावे। जल्दी से बुला के लावा मर्दवा, हमने चलत हई। चला भाई, बस आवते है हम। का प्रधान जी, हम कब्बे तोहे बुलाए गए, अबहिन तक आया ना, वो पब्लिक कुल इंतजार करते तोहार। अरे यार, प्रधानी सीट क्लियर होए वाली बा, उहे हम मोबाइलिया में देखत हई, क्लियर हो जाए त हम आई। चल अब हम आवत हई। तनकी जल्दी आया ने। अरे तू पहुँचा, हम आ जात हई। कैसे अकेले आवत है वो, प्रधान कहाँ गए? मर्दवा, उनके बतियाए के अनुसार तो लागत है भाई, हमें उद्घाटन करे आई है ना, हमार उद्घाटन ना हो पाई। चला मर्दवा, हम लोग चलते ही, काहे ना आई हैं? को प्रधान? का है? ई बेचारा तोरी के यहाँ 10 दाएं दौड़ दौड़ आवत हो, काहे उद्घाटन में काहे ना चलते है? जब हमें समय मिली तब न चलब। वोट मांगे बिना तोरे पास समय रहे ले। सारे तोने किया वोट मांगे, हम ना जाब, हमार प्रधानिया निरस्त हो जाए। सारा उ लोग बड़का आए हैं, जेके देखा ते सारा वोटे ताव माराला हम। अरे मर्दवा, हम तोहसे उद्घाटन करइबे ना करब, जे प्रधान अब होई, ऐसे करे, तोहसे करे, चूतिया आदमी से। जो सारे।